गजब धोखा दई गई, हाय रे चटकिलिया, गजब धोखा दई गई, हाय रे चटकिलिया। गजब धोखा दई गई, हाय रे चटकिलिया, गजब धोखा दई गई, हाय रे चटकिलिया। हे रे दखिनहवा, ई बड़की जिज्जी का का होई गवा? मुँह लटकाए बैठी है। ललका जिज्जी ऐसा लागत है जैसे बहुत बड़े संकट में परी है। कुछ तो कौन बात होई गन जो जिज्जी इतना उदास होई? हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। होई गवा ललका दखिनहा बहिनी? ए हमार बड़की जिज्जी, काहे उदास हो बैठी हो अकेले जंगलवा? बहिनी, दुखी न बैठ रही तो का करी? वहाँ हमार घर लग के तो कंडिया कौनो चटकिलिया उठाई के लइगा रही। ऊपर के हमार चटकिलिया हमका लागत है कंडिया उठा के लइके। ए मोरी दैया रे दैया, हे बड़की जिज्जी, तोहरे कंडिया के तो सबही पीछे न पड़ गा। ए नहीं दखिनहवा, मिल जाती ना एक्को जनी चरावत, त मार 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 जौन भरता बनाई दीन भतार काटन के, याद रखती। ये बाबू लोगन, मर मर यही घामे में हम कंडी पाथेन, और जब समय आई जलावे के, तो ये चोराए लइ गई भतार काट। बड़की जिज्जी, यही टाइम पे हम तोसे कहत रहेन कि बड़की जिज्जी, तू जा घूम टहरिया अपने घोरे लगे जहाँ कंडा संडा पाथे। तू कहे रहा कि केहू चरौबे न करे। ना बहिनी, यही तो गलती होई गए हमसे। हे हमारे बड़कई जिज्जी, हमका तो लागत है कि जिका तू मिठवाए रही हो, वही तोहार गटेवा काटी से आई के। देखो, हमरो यहीं परिया है, दखिनहवो के यहीं परिया है कंडिया। हमार सबके तो किंचो केहू नाई छुई से, सिर्फ तोहरे कंडिया आई उठाई के लेके गवा है। ए ललका जिज्जी, चटकीला जिज्जी, चटकीला। इन हुआ चोरा चोरिया के पीछा। नहीं, नहीं रे ललकिया दखिनहवा, चटकिलिया ऐसा नहीं करे। चटकिलिया तो बहुत नीक है। भैया बाबू लोगन, जलन के मारे ऐसा वैसा कहती है। बड़की जिज्जी तो अबहिन चटकीला के अच्छे से जनती वनती नाई। ए बहिनी, कैसे कही बिन देखे कि चटकीला हमारे कंडी लेके गई है। जिज्जी, यहू बात तोहार सही है। ये हमारे बड़की जिज्जी, अगर चोर पकड़े के होए, तो लावा हम आइडिया बतावत होई, वही जुगाड़ लगावा। जुगाड़ रे ललकिया, बताओ, बताओ। हमारे बड़की जिज्जी, कहूँ बीछी मिल जाए, बहल जाए का? बिछिया का करबी रे ललकिया? बड़की जिज्जी, अरे यही कंडवा में लाए के धई दिया जाए बिछियावा, और जैसे चोटनिया चोरावे आवे कंडवा, वैसे ओके छेद जाए। अपने सब यहीं लुकान रहा जाए, तुरंते देख लिया जाए कि के आए छेदे, सबके चोराई। अरे ललकिया, बहुत नीक आइडिया बताइस तो, बहुत नीक। बड़की जिज्जी, एक दिक्कत यह है, बिछिया कहाँ मिले? अरे ललकिया, तू चिंता उंता ना कर, हम बिछी पकड़े धरे होई। बड़की जिज्जी, तो ठीक आए गे। जल्दी से वो बिछिया ले आओ, के बाद हो जाए का। तू दोनों जनी यहीं खड़ी रहा, हम लेके आई थे। दखिनहा, आज बड़की जिज्जी के कंडा चोरी पकड़िन जाए। कहो हमारे ललका जी, ललकी दखिनहवा, या देख हम लेके आए गए बीछी। बिछी डोल गई कौने अटरवा मा, बिछी डोल गई। बिछी डोल गई कौने अटरवा मा, बिछी डोल गई। आज कंडी चुअर का पकड़ लिया बई, पकड़ लिया बई। ही बिछी छेदाए के जकड़ लिया बई। कंडी चुअर का आज बिछी छेदाए के पकड़ लिया बई, पकड़ लिया बई। बिछी छेदाए के जकड़ लिया बई कंडी चुअर का। बिछी डोल गई कौने अटरवा मा, बिछी डोल गई। बिछी डोल गई कौने अटरवा मा, बिछी डोल गई। मोरी मैया रे मैया, हाय रे मोरे दादर, अरे बड़की जिज्जी, अतनी बड़ी बिछी। ललकिया, या देखिया ले आए हम बिछी। मोरी दैया रे दैया, ए हमार बड़की जिज्जी, अतनी बड़ी बिछी कैसे पकड़ के धरे रही हो हमार बड़की जिज्जी? ए चिमटावा लाई पकड़ लिया और धई दिया यही में। जने तो यस डराती है जैसे बाघ वाघ कोई खाए आवा हो। हमार बड़की जिज्जी, ए बिछिया तो बघवा से ज्यादा खतरनाक हो। तो बताई दिया जिज्जी, एक दिन छेदा तो हफ्ता भर असर न जाई। हमार बहिनी, कुल बीमारी पकड़ ले लेकिन बिछी नहीं छेदे। तो बताई थी एक दाई हमारे छेदे होई, लोटत लोटत, लोटत लोटत, और तो गत होई गा रही। बताई ललका जिज्जी, एक दाई हमारे छेदे रही। अब का बताई, ना दवाई का काम करे, ना ओझाई काम करे, हम तो परेशान होई गा रही। हमार बड़की जिज्जी, तू बिछिया ले आई हो, अब तोहार चोरवा पकड़ जाई। अरे ललकिया, वही तो हमहू चाहत होई कि हमार चोरवा पकड़ जाए। अरे बड़की जिज्जी, ढक्कनवा खोल के कंडिया पे धई दिए, कि अब्बा चट्टेनी आए तो वही के बाद छेद दे, हला हला हला। ठीक है बहिनी, हम धई दिए कि है बिछिया, चला अपना सब लुकाए जावा जाए। कि जिज्जी जल्दी छेदा, जल्दी जल्दी। अरे मैया रे मैया, अरे बड़की जिज्जी, भागो भागो, जल्दी निकर के बिछिया निकर गा। दादा रे दादा, बप्पा रे, अरे अतनी बड़ी बीछी, भागो यहाँ से। रे मैया, एका देख के तो हमार हवा निकर गए। चला बड़की दीदी, अब छुप जावा, छुप जावा। बापा रे बापा, जल्दी भागा, भागा बड़की दीदी, भागा। दुश्मन मिले भी नोखे में, लेकिन मतलबी यार ना मिले। मतलबी यार ना मिले, मतलबी यार ना मिले, चाहे रहे हमें अकेला, मतलबी यार ना मिले, चाहे रहे बे अकेला, मतलबी यार ना मिले। अरे भैया बहिनी लोगन, का बताई, वही वैसे मोटकी खूब मिठान रही हमसे, जब से ललकी दखना आई से झगड़ा वगड़ा किहिन। उनका तना भड़काएन, तना भड़काएन कि पूछो ना बहिनी। उनका तना लूटेन, तना कि पूछो ना। अरे का बताई बहिनी, एक कंडा के ढेर तो अइसने उठाए के मोटका के ले गए। बोली था, अब यहो जतनी बचिया है, यहो के ढोए ले जा। के हम जाब, मोटका जनिहे कि ललका दखना ही लेके गई है। चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, चलो मोटका के कंडा चोराई लिया जाए, चलो मोटका के कंडा चोराई लिया जाए, चलो मोटका के कंडा चोराई लिया जाए। अरे जरे जाए बहिनी, दौड़त दौड़त थक गए ना हम। जा सुस्ताली, ओके बाद कंडी भरी हो, हियां से 9 दो 11 हो जाई जल्दी। मोटका के कोनो बाहर आए के सवाल ही नहीं पैदा हुई। मोरी मैया रे मैया, अरे हे बड़की दीदी, अरे चटकिलिया तो वही कंडिया के ऊपर है बैठ के बिछिया के। ला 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 ला। हे ललकिया, अब्बे लिहो मजा अब्बे। ना, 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 ना। अरे, अरे मोरी मैया रे मैया, ई का है हमरे चुभैला? मोरी मैया रे मैया, का काटता है हमारी? किंतु देखी ना। अरे मोरे बापा रे बापा, हाय रे मोरे दादा रे दादा। अरे बीछी छेद दी रे दादा रे दादा। अरे अब का होई रे दादा रे दादा। अरे केहू बचावा हमका। अरे बीछी छेद दी हमारे। भले पाई चटकीले भतार काटो, भले पाई। मोरी मैया रे मैया, ई तो बीछी हुए रे दादा रे दादा। अरे बापा रे बापा। अरे मैया रे मैया हो। अरे दादा रे दादा हो। अरे बापा रे बापा, अब का होई रे दादा रे दादा, बहुत पिराता है रे दादा रे दादा। ए मोरे बापा रे बापा, बचा लियो हमका ये बार, अब से ना चोरउबे कंडिया रे दादा रे दादा। दादा रे दादा, अरे हमरे चढ़तिया है बिछिया, अब का करी रे दादा रे दादा। अरे दादा, अरे दादा रे दादा। मजा आई रे चटकिलिया, कंडी चोरउबू भतार काटो, कंडी चोरउबू भतार काटो हमार। अरे मैया रे मैया, ई तो बड़की दीदी हुआ। ले भतार काटी, कुल हमार कंडिया चोराई ले गई। हमहिन बिछिया धरे रहेन तोरे खात। भले छेद दी तोरे भतार काटो, भले छेद दी। आओ 4-5 दिन ले। ए हमारे बड़की दीदी, हमका माफ कइ दिया। अरे दादा रे दादा, अरे बापा रे बापा। बहुत तेज बिछिया चढ़तिया है हमार बड़की दीदी। कंडी चोरा लियो चटकीला दीदी। ये बाबू लोगन, वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताइएगा। और वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक करें, चैनल पर नए चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को शेयर जरूर कर दियो भैया बाबू लोग। भैया बाबू लोग, अइसने मजेदार वीडियो देखे ताई हमार चैनल सब्सक्राइब जरूर कर दियो। और जे भैया बाबू लोगन अबहिन तक चैनल को सब्सक्राइब नहीं किए, वो सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो और लाइक करके जरूर बताइए वीडियो कैसन लाग है। बाबू लोगन, मिला जाए अगले बार, तब तक ले स्वस्थ रहें, मस्त रहें, हंसते रहें, राम कार्टून चैनल की वीडियोस का मजा लेते रहें। धन्यवाद।